भैया, खाना वाना लाई? खाना जिन ले आओ, पहले बताओ, भैंस वैंस लाग कि नहीं आई? हाँ, लाग है। भैंस लाग बा? हाँ। घास वास छोल के ले आई, याद गया? हाँ, लाई है। अच्छा, स्कूल ग रहत गया कि नहीं आई? हाँ, ग है। घरा त यही है, लेकिन ई सरवा कोनवा में कौन बैठ के झाँकत है? ओकर भाई बहुत न होय। रह जा, चली देखी ते। का हो? का बा भैया? कोनवा में बैठ का करता भाई? अरे भाई, का बताई, एक माल फंसावत है। का बात कर रहा है? अरे भाई, 2 साल से एकदम परेशान है। 2 साल से परेशान? 2 साल से रतिया दिना घमो मो कुल में ना ऐसे पड़ा है बगैर खाए, लेकिन लाइन मारत है थोड़ा बहुत, लेकिन देते नहीं है लाइन। अच्छा। अच्छा बताओ भैया, आपका हम चिन्हत नाई, आप कहाँ से आवत हैं? अरे हमका ना चिन्हबा, हम बहुत दूरी से आवत है, इनके रिश्तेदार हैं, इनके खींच जात है इनके घर। अरे यार, क्या बात है यार, तो काम बनवाइन देवा हमार। कोशिश करब भाई से, कोशिश करब। कोशिश ना यार, तोहरे पड़ी यार। अरे! भैया यार, बड़का रे। अरे! यार, बड़का भैया यार, अरे! कुल गइला यार। गोड़े ओड़े जिन गिरे भाई से, हम कोशिश करबे, जौन कुछ हो सके हम करबे। हाँ। ए भाई, ज्यादा ना आई। हाँ। कही देता हमारे खेत लेता रहा है। हाँ। का दे दे, 2000 रुपया दे दे करीब, और एक तू ले ले। अच्छा, 2000 हम ले ले। हाँ, एक दुनू उनका दे दे। चलो ठीक बा। भाई, कोशिश पूरा फुल तोहरे भरोसे ही। अरे टेंशन जिन ले यार, हम चलते ही कोशिश करब। जाए फिर? हाँ, हाँ, यहीं बाटी आड़े, लेकिन हाँ। लिया के हुआ बहिन। हाँ, हाँ, लिया, तुम्हारे चलो, हाँ, चलो। तुरंत ये हुआ ना? हाँ, हाँ, हम देखत हैं। ई तो सरवा लागत हमरे मेहररुए कंटी आवत बा का? वो 2 साल से। सरवा लव लेटर देहे बा 2000 रुपये, ओकर खातिर 2000 रुपये हमका खातिर। रहिए चली देखी थे। अरे भाई, जय राम। जय राम, जय राम। अरे भैया, बाटा भले? केस भैया, हम चीन्हत ना आई, कहाँ से आवत है? अरे हमका ना चीन्हत हो, हम बहुत दूरी तोरे रिश्तेदार रही, पंडित जी हमका भेजे हैं। अरे कितना दूर से, का हाथ के कात बीते है? नहीं, नहीं, हाथ बीते ना है, बहुत दूर के, जैसे मामा के, मामी के, बेटवा के, पतोह के नाते न तो नहीं, ऐसे हो सही, ढेर दूरी के। अच्छा, अच्छा। हाँ, कुल मिला के रिश्तेदार है यही आपके। अच्छा, अच्छा। हाँ। कैसे चले? बस ऐसे गोड़वा लाई आए हैं। अरे, वो का हम जानते हैं, गोड़े लाई आया, हाथ से ना आई है। हाँ, वो अच्छा, वो पूछा था, कितना बजे आए हैं? हाँ। अरे, पंडित जी भेजन, कहन जा, हाल चाल ले आवा, सब भले भले हैं कि नहीं? हमारे बबू कहन जा, चला जा, तब हम बस ऐसे पहुँच गए। कौन पंडित जी? अरे, पंडित जी, कहन। अच्छा। हाँ, हाँ। चल, ठीक है, हाँ। हम रच के आवत है। अच्छा, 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 अच्छा। बात करते हैं। हाँ, ठीक, ठीक, ठीक। लड़की तनिके ही देखात बा। अब चलता ही आज शुरू करता ही आर या पार, सारे चाहे मारा खाब, चाहे सेटाई होइ जाए, आ ना सेट भत सारे एक मिली और कोनवा बैठे बाटे, वहू लाइन में आए बा। पहले चलता ही बातचीत करे। अरे सनकी आवत बा, सेट होइ जाए हमका लागत बा। का वेश करता है? अपना ही दुई जने ही बोला। एकर मतलब बियाह करबो? सब कुछ कर बियाह ना। हाउ कौन, कौन हम बैठे भगवती गाड़ा? अरे उ तोहरे गाँव का है, हमरे गाँव ना हो, सार बड़ा हरामी आदमी है। अरे उ तो कहता है, तो आशिक है 2 साल पहले से। बा भगवती गाड़े के। अरे, ए, देखा, लव लेटर दे, ओकरे बाद 2000 रुपये तो का दे, कहाँ भाई? ये देखा, ला देखा, एमन का लिखे बा, देखा। ए, पैसो तो का दे सही। ये का, का देता है? एड़े बेड़ लिखे हुए जाए, फेंका। फेंक दे, फेंक दे। भगवती गाड़ा, सुअर ये मोहलिन में अंटियावत बाटे। ओकर टेंशन जे, ओकर सारे के मार दे, भाग जाए। बियाह के तैयार हो ना? हाँ, हाँ, भैया पूछ ले बस। अच्छा, भैया से पूछ ले? हाँ। ए, भैया मुतई गए, का करे चला गए हम? आवत हूँ। हाँ, भैया। यहाँ ये। ये तो बड़ा कूदत अहा हो, का बात है? वो आप पंडित जी से कहे रहा कि इनकर बियाह खातिर? हाँ, हाँ, पंडित जी से कहे रहे। तो पंडित जी हमको बताए ना, लड़कियो हमहिन है। तोहिन है? हाँ, देख, हमहिन है, हमहिन है। अच्छा, अच्छा। चला, पंडित जी इतना कृपा तो कइ देहेन, काफी दिन से कहे रहे उनका। हाँ, हमहू दो तीन दाई कहे उनसे, हमका पसंद नहीं। ठीक ठाक था, लेकिन कुछ तोहार चाल चलन ठीक कम लागत। अरे नहीं, ऐसे कोनो बात, बियाह के बाद सब सुधर गया। ये बियाह के नाते होता है, बियाह ना हो तब। ना सुधरा ना? हाँ। हम बहुत टेढ़ ही। नहीं, नहीं, सुधर जाब, बियाह के बाद सुधर जाब। आ सीधा रहबा टेढ़ कइ देब, टेढ़ रहबा सोझ कइ देब। नहीं, नहीं, नहीं। का समझ ले? टेढ़ बाटी, सोझ कइ दे। का कौने के लिए आई के आई है? मलेच्छवन की नाईं लखत बा ऊ। अरे हम ना लिए क्या यार, वो तो वहीं कब्बे बैठे कोनो भैया। जैसे कुछ कुछ वाला ए, कहाँ, कहाँ है वो? अरे हमका सार 2000 रुपये देस, अरे लव लेटर देस इनका। ए, देखता सारे चार हाथ मारता था। चला ठीक है, ओका हम देख लेते हैं जाई के। हाँ, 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 देख। का देख लेते तो बताए थे का सारे हम के है। देख ला। तो सेट हो गया। अब तो सेट हो गया, अब ना टेंशन है। तोरे भाई मान गया है। हाँ। गा सारे कतौ का रहा, लफंगा सफंगा रहा। अच्छा, अच्छा, लफंगा। हमहू लागत रहा सा लफंगा। हाँ, एवड़ा बेवड़ा वैसे लागत रहा सार। हाँ। गा भाग गवा। चला फिर रिश्ता तय है। चला फिर रिश्ता तय है, चला ठीक है। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। चला, चला। हाँ। अरे वह निकरा बा, आवत बा, आवत बा, आवत बा। का हो? 4000 रुपयो दे रे, कहा बा? के भैया? हमही। के हा तू? तू ना चिन्हत हा? अरे यार, के हा तू? हमार कमो के हा। कौन काम तोहार? हम 4000 रुपये दे रहे, लेटर दे रहे। 4000 रुपये लेटर? हाँ। हम यार, के हा तुम, तो चिंता ही नहीं है यार। पहले बताओ, हमार 4000 रुपये लेटर के का दे हा? अरे यार, हम क्यों? भाई, ओकरे भाई भेज दे हा तू। भाई के? हाँ, हम लुकाई गए ना, हमका मारत है। हाँ? हाँ? अरे यार, हम कुछ ना करे यार। पैसा और लेटर, तू का के हा, हमार देहक नहीं। ए, देखा, लेटर ओटर पैसे से सब दे दिन बाटे, तू जाए निपटा निपटावा, हम चलते अपने घरे, ठीक है, हमारो से बियाह तय हो गया। हम तोका देख ले। अरे तू देख बारात ले। लइबो। हाँ, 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 देख ले। तू बारात लेके अउबो ना, हम तोका देख ले। हाँ, देख ला, बेवड़ा ससुर, जा देख ला, जा। जा, चेतना ही है, चले ससुर। हेलो गाइस, अगर आप लोग को वीडियो अच्छा लगा हो तो भैया वीडियो को लाइक कर दीजिए जाया, अगर चैनल पर नया हो जाए चैनल सब्सक्राइब कर लीजिए जाया, कमेंट कर दीजिए जाया, अगर अगला पार्ट बने जाए कि नहीं बने जाए तो फिर नहीं भैया, ये लास्ट पार्ट है। अच्छा, बहुत ही धमाकेदार कॉमेडी है भैया। आप लोग से विनती है कि थोड़ा लाइक और सब्सक्राइब जरूर करिए भैया यार, क्योंकि सूरज भाई बहुत मेहनत से ही जो है वीडियो बना रहे हैं। हाँ भाई, मेहनत बहुत करते ही। आज जाते ही गब्बर वाला शूटिंग करे, वीडियो बहुत जल्दी आए। हाँ। इनका बना ही सांभा। वीडियो बहुत जल्दी आएगा। काली दिखाओ, काली दिखाओ, काली दिखाओ। प्रतापगढ़ म्यूजिक पे। ये काली है। बहुत ही जबरदस्त वीडियो आएगा। काली है। कितने आदमी थे रे? सरदार दुई। सरदार दुई। गाइस, वीडियो बहुत जल्द आएगी, तो ऐसे ही हाँ भाई, वीडियो बहुत ही धमाकेदार आएगी एमसीएम पे। गुड्डू कलाकार, देखिएगा। गुड्डू दिखावा यार, बहुत तगड़ा कलाकार है। बस उम्र भले छोटा है, लेकिन जवन इनसे कहा वही करते हैं, जैसे कहा वैसे करते हैं। बहुत तगड़ा। कुछ गुड्डू बोला तो हूँ। दोस्तों, हमारे चैनल सब्सक्राइब, लाइक करें।